आज हम जवन सज सपरि के तैयार भएन दादा, आज तो हम एकदम महारानी लागत हई। अरे नाही, आज हम्मे देखिहैं कोई जरि मरिहैं एकदम आज। आज एकदम समझ लियो, बिजली गिराइब हम, एकदम बिजली गिराइब। तब भैया और बहिनी लोग, तोहरे लोग सोचत होबू कि आज मोटका काहे इतना सज सपरत है, कहाँ जाए वाली है? तो हम आप लोग के बताई दी भैया, अब हम खड़ी होए जात ही प्रधानी, अब हम बनब प्रधानिन। का? मोटका प्रधानिन। ओकरे बाद भैया लड़ब चुनाव, ओकरे बाद जीत के बनब प्रधान, ओकरे बाद गांव के सेवा पानी करब, ठीक बा? तो जवन सब हमसे गुतुल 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 गुदुल्ली गढ़त है ना, तब केउ नाहीं गढ़ी दहिजरू का पूत लोग, समझो? काहे से प्रधान हम ही रहब, जेका चाहे तेका उठवाई दियब, और जेका चाहे तेका बनाई दियब। आय? यही नाते आज सजत सपरत हई, आज चलत हई पहिला दिन प्रचार करे। आज पहिला दिन हुआ हमार, जात हई हम प्रधानी प्रचार करे आज। लागत बा ओठललिया तनिका और कम पड़ा बा। रुक जा, तनिका भर और लगाई ली, और लगाई ली ओठललिया। मुआ, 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 मुआ। ये बड़ी नीक लागत ही, हमरे नजर ही ना लागे। हम अपने आप का थुपथुपाई ली। थु, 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 थु। जौन कुल टोना टामर नजर वजर हुए, भगवान हमरे ऊपर ना लागे, छुड़ाई दियो हमरे ऊपर से। भैया और बहिनी लोग, हम खड़ा होत ही प्रधानी, तो आपो लोग तनिका ध्यान दियो। अब आपो लोग अपने गांव गढ़ी टोला मोहल्ला में बताई दियो कि मोटका जिज्जी खड़ी होती है प्रधानी, और वोटवा हमहीं के दीहैं। ठीक बा भैया लोग, भुलायो ना, आप लोग का एहसान होई। और जे जे हमें प्रधानी जितावे चाहत होए, उ नीचे हमरे चैनल के सब्सक्राइब कर ले पहले, हमरे चैनल के सब्सक्राइब करो और मस्त से देखो, वीडियो का मजा लियो। ठीक बा भैया लोग, देखो नीचे चैनलवा सब्सक्राइब कर लियो और हाँ, घंटिया निशानवा जरूर दबाई दियो, ठीक बा, ताकि जब जब मोटका जिज्जी आवे तोहरे लोग के लगे सबसे पहले पहुंचे। ये जिज्जी, जिज्जी हो, अरे ये जिज्जी। अरे का हो रे ललकी, का हुआ? अरे चली आ, चली आ, ये बेडरूम में हई हम अपने, चली आ। अरे ये मोरा मैया, ई तू मने प्रचार करे जाती बाटी कि बिजली गिरावे? मारी पूरा इतना मेकअप वेकअप चभोड़त है एकदम पकड़ के दादा। आय, यतनी लिपस्टिक तू रगड़त है पकड़ के। अरे नाई जाने रे ललकी, इहो एक ठो राजनीति हुआ। जतना सुंदर बन के, जतना सज सपरि के जात प्रचारवा में ना, उतने दहिजरा पूते गौवा के कुल छिनर के जौन लवंडवे नाई हैं, उतने वोटवा कुल दीहैं। ते नाई जानते, जतने सुंदर, जतने नीक लागब, उतने कुल वोटवा दीहैं हम्मा। अब ऐसे लागब खौरहियन यस तो थोड़ी कोनो वोट दीहैं, कोनो नाई पूछिहैं तब, तब का पता लगी, खाली प्रचार करो, हार जाओ बस। हाँ जिज्जी, हाँ, ई बात तो तू सही कहो, याका तो हम सोचबे नाई कियन। कुल कहिहैं, गोरहरकी भौजी प्रधानिन बनी है, गोरहरकी भौजी प्रधानिन बनी। कुल ये कह के खूब मजा लीहैं नहीं, तबे वोटवो दीहैं कुल। सही कहो जिज्जी, सही कहो। लगा, लगा नीक लगा। तब का, देखत है, इना तो हम अपने नैहरे से पूरा उठाए के लेके आ रहन पूरा ब्याह। आज जाए सिंगारदानी हम अपन खोलन है। हाँ, अब तहूँ कुछ लगावे को लगाई ले तनिका, नीक सुख लागे ला। ओठलाली ओठलाली देख कितना पाउडर धरे है, कुल लगाई ले नीक के, तब चलल जा प्रचार करे, ताकि चले मतलब हो कुछ मोटा मोटा मिले, तो हम दहिजरा पूत देख के कम से कम पाले वाले जाएंगे तो हमरा ही लोग के ओरियन से प्रचारवा करिहैं उन्हन, नाई जानते ते। हाँ जिज्जी, हाँ, सही कहो, सही कहो। हाँ, आ, आ, बैठ, आ, तहूँ जौन लगावे को तौन लगा ले, आ। हम और कुछ नाई लगाई जिज्जी, ला तनिका भरे ओठललिया हमहू लगाई ली, तनिका हमरो ओठवा लाल लाल होइ जाए, हाँ, ला तनिका भरे ओठललिया हमहू लगाई ली। ले, ले, बिल्कुल लगा, एकदम लगा, नीक के लगा, एकदम सुंदर लागे लाग, ले लगा, ले। ला जिज्जी, ला। ये जिज्जी, जिज्जी हो। आई जा भतार काटी, आई जा, आई जा, ओठललियो नहीं लगावे दी, आई जा। अरे ले जिज्जी ले, पकड़, पकड़ दादा, जल्दी पकड़, जल्दी पकड़, नहीं आई जा दखिनहिया भतार काटी कही अब्बा। आ रहे तू जिज्जी बलावा, यहाँ सेनुर टिकली करे लागी है, ओठलाली लिपस्टिक लगावे लागी है, पकड़ जल्दी पकड़। ला, ला। जिज्जी, ये जिज्जी। नहीं मानी भतार काटी, अउते बा, अउते बा। हम जात हई जिज्जी ना, जात हई। और हाँ, तू जल्दी जल्दी सपरि के बहरवा निकरो, तोहार सब इंतजार करतो बहरवा खड़ा होई के। ठीक बा, ठीक बा ललकी, ठीक बा, हम आवत हई। चल ते चल, हम आवत हई, जल्दी से आवत हई हम। हाँ जिज्जी, हाँ ठीक बा। जिज्जी हो, ये जिज्जी। अरे का हो दखिनाही? आई जाओ, आई जाओ, आई जाओ, ये आई आओ। तू कवने काल कोठरी में आज बैठी है दादा, हम तोहार पूरा घर तुहे हेर डारेन। आय, वहाँ तोहार सब बहरे इंतजार करत बा, जिज्जी आवे चली प्रचार करे। तू प्रधानिन बने वाली है, प्रधानिन। अब तू यहाँ बैठ के सजत सपरती है भी नहीं। देखत है, देखत है हमार आज गलवा के चमकत बा, चम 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 जैसे अजोरिया एकदम। देख, देख कितनी सुंदर लागत है हम, देख। हाँ, हाँ, सुंदर तो एकदम लगते है। तब से बैठ के मेकअप पोतत है तो सुंदर नाहीं लगबू? चलो, सुंदर लागत बाटिउ, सब तोहार घर में इंतजार करत बाटे, जल्दी चलो जिज्जी। अरे हाँ, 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 दखिनाही, हाँ, हाँ, चलत है, चलत है। और हाँ, हैया बनवारी भैया टोपी दीन है, और कहिन है दैया लगाई लियो। हेलो, हेलो, टोपिया है लगाई लियो। अरे बाप रे बाप, टोपी मिला बा, हम तो एकदम अब पूरा पूरा नेताजी लागब ये दखिनहिया। रुक जा, रुक जा, ला लगाई तो। एकदम टोपिया लगा के हम नेता लागब। कुल, कुल दहिजरा के पूते हमें देख देख जरे रे, कुल देख देख हमें जरे। हे नाई रे, शीशमा में तो हम एकदम मुलायम सिंह यादव लागत है। देख, देख हमार, देख मुहा। अरे दखिनहिया, हम जवन नीक के लागत है, नेताइन लागत है हम एकदम नेताइन। अरे जिज्जी, तू नेताइन नहीं, जल्दिए, जल्दिए तू प्रधानिन बन जाबू, फिर तू मोटका प्रधानिन कहाइबू जिज्जी। चलो, चलो बहरवा चलो, जल्दी चलो। हाँ, चलत है, रुक जा, चलत है। जितना कुल ले आया, तोहन बुलाए दिहू, हमार लिपस्टिक फिर छूट गया। रुक जा, तनका भर लगा ली, रुक जा। अब नीक लागे लागेन हम। अब चल, अब चल दखिनहिया, चल, अब चला जा, चल। हाँ, चलो जिज्जी, चलो। नेह जतना जने हो, सब जने के होए वाली मोटका प्रधानिन के राम राम। राम राम मोटका चाची, राम राम। तो देखल जाए, आप लोग के यह इलेक्शन में हमार साथ देक है और एक एक वोट हम्मे खत्ती बटोरे के है। और जब आप लोग हमार साथ देबो तब हम जीत के प्रधानिन बन पाई, ठीक बा? अब जब आप लोग के साथ रही तो प्रधान बने के बाद हम आप लोग के साथ रहब, समझल गए ना आप लोग? हे मोटकी, हम्मे ना समझाओ, ठीक बा? अहीं चल के गौवा भरे का बस समझाए, जब समझावे के होई। ते हम्मे का समझावत है? हमहीं मिलल है समझावे के? है झिनकू पापा तो और टिरुक जात हैं। मने रिहर्सल करत है, ऐसे कहा बब्बा वहीं चल के, और का? हाँ, तो तू घर ही में ही सीख पढ़ के रिहर्सल कर लियो, यही करो। अरे सीख पढ़ के रिहर्सल नाहीं करत है, मने अब्बे ही एक आध दाई कहवा हिया तो वैसे चल के अब्बा सबके समन में कहब, और का? अब वहाँ चले के बाद तो सीखब। हाँ, हाँ, बड़की अम्मा, ठीक बा, ठीक बा, सीख ले, ठीक बा। और हाँ, एक बात और ध्यान से सुन लियो, जब हम कहब बड़का जिज्जी, तो तोहरे सब जने कहो जिंदाबाद, ठीक बा? ठीक बा, ठीक बा चाची, ठीक बा। तो चलो एक दाई बोलो, बड़का जिज्जी जिंदाबाद, मोटका जिज्जी जिंदाबाद। लेकिन अम्मा एक बात बताओ, जिज्जी तो तोर हुए, तो हमरे लोग जिज्जी जिंदाबाद काहे बोलब? हमरे लोग तो हम मोटका अम्मा जिंदाबाद। बोले ते दहिजरा के पूत, बोले ते जमन सिखाई जा, जमन कही जा, उहे कहल कर, ठीक बा? अपन दिमाग ना लगावल कर ज्यादा। एका समझा ले ललकी, ना तो बतावत बाटी, अगर ई गाँव भर के बीच में हमार बेइज्जती की, तो पटकब दहिजरा के पूत कान छितराई जाई। काहे रे कलुआ, काहे मरत है, आय? जमन सिखाई जा, उहे कहो, उहे कहो। खाली जिंदाबाद, जिंदाबाद बोलो और ज्यादा दिमाग ना लगाओ तो, ठीक है? आ ई टोपी ओपी तोका के दे दी सरिये लगावे का, हैं? ई बलवान मनई लगावलिन कि तोर हुए? अरे नाहीं जानू जिज्जी, ई दहिजरा के पूत जिदियाई के हमार टोपिया छोड़ लीस। हम टोपी लगा रहे, लेकिन हमार टोपिया छोड़ लीस जिदियाई के। जा दहिजरू का पूत ही लायक तू रह गयो, जा। ऐसन बा ना अम्मा, लड़ती है प्रधानी, और वोटवा चाही कि नहीं? जतना वोट कल्लू बटोर दी है ना, उतना तोहरे केउ जने नहीं बटोर पाई, ठीक बा? तो हमरे संगरी लिहे आबो तो तोहरे लोग का फायदा रही। और अगर हम रिसियाई गए ना, तो समझ लो कितने नुकसान हुई, कुछ जानती नहीं। अरे नहीं रे कलुआ, नहीं रे, ऐसा ना करे। अरे नहीं कलुआ, ऐसा ना करे। हाँ, ऐसा ना करे। हाँ, तो जब जब खर्चा मांगब तब तब खर्चा दियो, और जब जब जौन जौन कहब तौन तौन सुन लियो। अब नाई तो कुल वोट काट के प्रधानिन बने सपना भुलाई जाए। ये ललकी, ललकी रे, देख ले, कलुआ का आज के बाद कुछ ना कहे थे, ठीक बा? ठीक बा दीदी, ठीक बा। ले कल्लू बेटवा, कह दिहन, ठीक बा? अब आज के बाद तोका ललकी कुछ नहीं कही, अब जवन तोर मन कही तवन ते करे, ठीक बा? हाँ, ठीक बाटे। तब बड़की अम्मा समझ लियो तू प्रधानिन बन गयो, ठीक बा? तो चलो बोलो सब जने, बड़की अम्मा जिंदाबाद। अरे मोटकी अम्मा जिंदाबाद। देख रे ललकी, देख, देख कलुआ कितना होशियार बा, देख, देखिए, देखिए कैसे नारा लगवावत बा। अरे जे हमार कल्लू सुग्गा, तोही तो हमें जितैबो। चलो, चलो आगे, आगे चलो, पूरे गांव प्रचार करल जा, चलो। ठीक बा अम्मा, ठीक बा, खाली तू हमें संझा 10 रुपया दे दियो, देखो, देखो तोहार के हम प्रचार करी ले। अरे कल्लू लाला, तू 10 नाई, तू 20 लियो, ठीक बा? खाली हमार नीक से तू प्रचार भर करो। हम एक दाईं प्रधान बन जाई तो तुहें उप प्रधान बनाइ दिया हमार लाला। ई उप प्रधान का होला? उप प्रधान माने ई होला कि हमरे मरे के बाद तू ही प्रधान रहबो। मान ले जब तक प्रधान है हम, हमें कुछ होइगा तब तू ही प्रधान रहबो, समझो? जा मोटकऊ, तब तू एका उप प्रधान बनाइ दिहू तो तुहें बिहाने भर पे मार डारिहू, तो कौने चक्कर में परी है? हे बनवारी ककवा हे, ई कुल उल्टा पुल्टा बात ना बोलो, ठीक बा? ऐसन हम ना आई। बोले दहिजरक पूत ते, हाँ? ऐसे बोली जाला? तोर काका हुआ, ऐसे बोली जाला मन है? दहिजरू के पूत नहीं के, तमीज नाहीं हुए तोहरे बोले के।